अरे भौजी लोग, आज पहिन ओढ़ि के बढ़िया बढ़िया कहाँ जात हिउ? अरे बहिनी, अरे दादा रे, अरे बहिनी, आज कहौ ना दुई दुई दाईं नहाई लिहन हो। घरा में ना हमरे बिलार हग दिहिस। अब बहिनी घरा पूरा लीपे के परा, फिर बार धोई के नहानेन। एक बाजी भिनहवा नहाई लिहे रहन, तो के जब बिलरिया कुल कइ दिहिस तो दोबारा नहाए के परा। का करी बहिनी, बड़ा जाड़ लागत है आज। हे बहिनी, एकदम दिना नच्चरान है तहार। अरे भौजी, पहिले जवन पूछी वका बताओ, हम्मे ना निहारो। मनिया तब्बे से पूछित है, कहित बाटी कि आज पहिने ओढ़े हू बढ़िया बढ़िया, कहूँ लंबे जायक है का? तो वकर जवाब न दई के दिना नकचरान है। अरे हमरे लोग छगड़ियाहे किहाँ आज दुरदुरिया चबवावत रही उनका माई अवसान माता का, तो वह चली गवा गए रहा जानी, विजय लइके आ रहे बुलौआ, तो कहेनी कि चलो चली ऐसे बगिया में होइली, देखी अमवा बौरत है कि नाई, लड़कवे हल्ला करे हैं कि बौरत है अमवा, तो वह कहा गए चलो तनी टहरिया देखी बौरत है। अच्छा, घरा सड़ियो नाई निकारियो कि बगिया में चली आयु? अरे रहिए में से पलान बनि गए ना बहिनी, घर तक पहुँचे नाई पावा गए। अरे जौन लड्डू वड्डू कुल रहा, ओका लड़कन का दे दिया गए प्रसादवा कि घरे उठा ले जा, और यहीं से रहिए में से चली आवा गए। अब बहिनी अगर उनका उहे दुरदुरिया ना चबाए खोत अवसान मातक पूजा, तो हम दुई बाजी नाई नहाई तो हाई था। हमरे तो बहिनी बड़ा कपकपी लागत है हो। अरे दादा रे, बड़ा ठंडी लागत है। जा भौजी, अब गर्मी आई गए, हमरे तो अपने ससुरारी में 3 बाजी, 4 बाजी गर्मी में नहाइत है। अरे तो बहिनी, गर्मिया में हमरे लोग सझवा के नहाई के सूता जात हो, खनवा वनवा बनाओ ही, तो बहिनी बड़ा पसीना भय रहा था दादा, दहिया वहिया उसाही ना आवत है। यही नाते कही तो हमरे लोग नहाई के सूती था संझा के, पूछो चाहे जेठानी से। अरे तो हमरे लोग दुई टाइम नहावा जात है, एक सबेरे एक संझा, जुगुर छल्ला बहिनी तो तीन चार दाई नहात ही कहत तो ही। हमहू बहिनी दुइये दाई नहाइत हो, सबेरवा नहाइत हो, तो के सझवा के जब खाना वाना बनाई लीथ, गर्मियान रहित हई, तो अपन नहाई धोई लीथ, तब जाइत अपन खाना खाई के अपने कोठरी में सूत जाइत है। अरे तो तोहरे सबका नल सल चलाई के नहाए के रहत है, तो दुई बाजी नहात हियो, और हमरे वहाँ समरसिबुल लाग है। उ हर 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 पनिया दियत है, ठंड ठंड नहाओ, बड़े मजा आइ जात है भौजी लोग। ई का हुआ बहिनी समरसिबुल? अरे समरसिबुल सहरवा में लाग रहत है, हमहू बम्बई में रहत रहन, त बम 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 पनिया आवे। हे, अब बड़की भौजी नाई रही हो, तोहरही तीन जनी है, सुन लागत हो अन्हे बिना। रे वनहु के लिहे आए होती, टहर लेती बगिया में आज। अरे वो दुनिया भर कामे रही, कहत हमें बड़ा काम है, हम नाई जाब, 10 दिन से गोबर परा है, ओका पाथे खाए। हम कहें दादा जाओ। ऐसन झारी कि बड़की जिज्जी जब कहे लागी ना बहिनी जुगुर छल्ला, बड़की जिज्जी जब कहे लागी कि जाई था हम गोबर पाथे का 10 दिन से सरिया के धरा है, तो देख हमरे जेठानी वही ऐसन झारी वन्हे कहतिया दादा जाओ। अरे ऐसे इनका भौजी का बात रहत है। हाँ बहिनी, का करी, कहन चलो मने टहरियावा जब बगियावा तक तो नाई आई तो का करी हो। हे बहिनी, नजर न लागे तोहरे ऊपर, ई सड़िया बड़ा अच्छा लागत हो। अरे भौजी, बनारसी साड़ी हुआ, बनारस से लाए रहे, बनारसी कढ़ाई किहा है, पहाड़ी बड़े महंग साड़ी होत है। हाँ, महंग तो देखाते है। ए बहिनी, ऐसे जो तो तोहरे बिटिया होई जाई तो उहो नीक नीक पहिने के पाई नहीं। अरे काहे, बेटवा नहीं पहिने के पाई, बिटिया पहिने के पाई? अरे उहे मने बहिनी, जैसे अपना रकम रकम का पहिने थे, वैसे अपने लड़कनों के पहिना के लईबू यहीं। अरे तो ई कोनो कहे वाली बात हुआ भौजी लोग? हे बहिनी, जुगुर छल्ला काहे नहीं फोनवा लिहे रहती हो? काहे लू बूढ़ा के तीन चार दाई फोन आवत है दिना में, तो के हमरे लोग देखी थे यक्को दाई नाई लिहे रहती हो। नहीं दादा, ऐसन कौनो बात नाई है। जब घर से बाहरे टहरे घूमे निकरी थे तो जानबूझ के नाई फोनवा ली थे, काऊ हो लटकाए घूमे। अब का करी थे जानत हो भौजी लोग, बड़े सबेरे 6 बजे उठब, बिस्तरवे पर से बतुआई ली थे 2-3 घंटा वन से, जौने दिन भर छुट्टी पाए रही। उहे हाल चाल कि मने कब होई कब नाई होई, बहुते परेशान ही। रोज नहाई के शंकर भगवान का जल चढ़ावत ही कि अच्छे अच्छे हुआ, हाली से खुशखबरी सुनी। ये बहिनी, काहे नाई दादा, सबका खुशी रहत है। हाँ, सासु वासु सोचे नी हाली से होई जा नाती पोता खेलाई। ये बूढ़ा के तो दिन नाई कटत होई, एक एक रोज गिनत होई है कि घर में लड़िका आ जाए खेलाइब छोट। अरे भौजी लोग ना गति पूछो, बस ऐसे कुछ है। कहो बहिनी जुगुर छल्ला, इतना महंग साड़ी पहिन के खेते ओते में बगिया वगिया में नाई आवक चाही। अब कहूँ खोचकर ओचकर लाग जाए, फाट जाए, इतना महंग है। जा भौजी लोग, मने जनवा से बढ़ी के कुछ है? एक बनारसी फाटी तो दुई बनारसी आई। ई डाल के साड़ी हो का बहिनी? नाही भौजी, कही थे गए रहे बनारस, बस देखिन पसंद आई के बस लिहे आइन। डालिया पर कहाँ जुगुर छल्ला बहिनी के साड़ी नीक उकाय रहा, कत्थू लायक नाई कुलाय रहा। हम तो बियाह में रतिया भर जागत रहेन, इनके रहेन, तू तो बम्बई रहत रही जेठानी, लेकिन हम कुल देखे रहेन। नहीं हो बहिनी जुगुर छल्ला? अरे भौजी लोग, ये हमारा साड़ी नाई ढेर आए रहा, ई कि नवा नवा फैशन का रकम रकम का साड़ी आगे चला करत है, तो यही मारा हमरे घर के मनई सब बहुत होशियार है, पढ़ा लिखा। सभे कहिन कि रकम रकम के डिजाइन का साड़ी हर साल बदला करत है, अब खांची भर खरीद के एक गड्डी दई दियो, कुल बेकार जाई, नवा नवा फैशन का चलत जाए, तसस खरीदत पहिनत जाए। ही नाते कम साड़ी आए रहा कि जौने रकम रकम के हर सलिए फैशन का साड़ी निकरा करत है, आपन लेत जइहें, पहिनत जइहें, और गड्डी भर धई देता तो चली उहे सियई, उहे पहिनी, उहे कचाई। सही कहियो बहिनी। तब्बे तो जहाँ जात हैं तहाँ से हमार हसबैंड नीक नीक साड़ी लई आवा करत हैं। कहूँ बूढ़ा टहरे जात ही गया जगन्नाथ, तो वह लई आवत ही। अब झौआ भर डाले का साड़ी या खांची मारे कुल बटुअर के धरा रहत, तब कहती उहे पहिले पहिनो तब डाले का आई, और चाहे ओका कचाई के परा रहत पहिनबे ना करित। बड़ा दिमागदार है तोहरे ससुरारी के मनई हो बहिनी। त मने वैसे। अरे तब सड़िया नाई लाए रहे, लेकिन बियाहे आए रहा होइहैं बड़े ठाट बाट से, नंबर एक का बारात रहा होई अपने गाँव में। हाँ, जैसे तू कहि दिहु बजनिहवे तहमद पहिन पहिन, लुंगी पहिन पहिन बाजा बजावत रहे, जसके डफला पीटे हो, केथू लायक बजवा बजवा नाई आए रहा। कि नाई बहिनी जुगुर छल्ला? अरे भौजी, बजनिहवा के घरा में आग लागी गए रहा, बस ओकर ई दिमकवा होई गए डिस्टर्ब, ओकर एंजो बैंजो कुल जरी गए, तो उ आनन फानन में वहीं गौवा के बगलिया बंजारा है, तो उन्हीं लोग के बजवा बान्ही उठा रहा, तो उन्हने गरीब दुखिया रहे, ई तो कहो शुभ कई दिहिन, उहा का कम है, नाई तो उहो न बाजत, तब का करतिउ? सही बात है, ई तो बतिया सही है, सुबह सुबह उहे मिल गए बहुत है कि नाई बहिनी? हाँ। कोहो दखिनहा तोहरे कुल होसी है हो। दादा तू तो यस कहत हू तोहरे कुल होसी हो, जान परत दूध पियौआ रहन हमरे लोग। मने हाँ, कहूँ कोरा में की लड़िका रहन का इनके बियाह में की नाई होस रही। अरे उहे कही थे कि हमहू बियाह में रहन, लेकिन हमरे आधा चीजिया भुलाई गा, आधा होस है। हे जुगुर छल्ला बहिनी, तुहसे तो कहे का भुलाई गएन हो, एक ठो बात नाई सुनी हो अपने गौवा का? नाही भौजी, कैसन बात हो, नाई सुनेन। अरे गोरुआहे के घरा बिटियावा का ससुररिया वाले बहुत मारिन ह बहिनी। ई काहे भौजी? अरे बहिनी, कुल बड़ाई नंगा है ससुररिया का, और खूब मारत है, मर्दो मारिस, घरा भर मारिन है। आय बाय अखिया अखिया करखी पर है बेचारी के, हम तो देखेन दादा दंग रहि गयन। तब तो बेचारी के करम फाटि गए, ऐसन परिवार पाई गए ससुरारी में कि मारत है सब। हे, हमहू नाई सुने रहन हो दखिनहा, तू बतइबो नाई किहु, जुगुर छल्ला बहिनी से खाली बतावत हियो। जा हम घर के बगलिए हई, नाई जानी पायन। अरे दादा, हम तो अपने आँखी देखियन। तो काहे मारिन भौजी, मने यस होई जाए के चाही? अरे बहिनी, हम तो वहीं रहन, जैसे उतरी तैसे रोवे लागी अपने माई के पकड़ के भेंट के, और हम देखन बहिनी करखी उरखी परा रहा दादा, वहीं ठमकी गयन, वहीं खड़ी होई गयन हो। ओकरे बाद बहिनी शुरू भई रोए रोए कहे लागी कि "ए अम्मा, बहुत मारिन है सब जने गए आने।" अच्छा, गए सब लियाए लाइन। हाँ बहिनी, लियाए लाइन हो। कहत कि ससुइया खाना पानी नाई दियत रही भरपेट। दादा, केहू के सासु कैसे ऐसन कै पावत ही पतोहे के साथे? अरे, एक ठू अधियड़ पुरनहा पुरनहा साड़ी पहिन के आए रही, गड़ारी बैठा रहा सड़ियम। हे, जैसे घरा रही वैसे बेचारी भागी आए। आ जाओ दादा, केहू घरे ई कुल मेर बात हो तो नाई पहुँची जाए के चाही, फाटी परे के चाही। तू तो और दखिनहा, तोहरे अकिल बुद्ध नाई है। आ दादा, हमार कवन गलती? हमार बुढ़ऊ लाए रहे 5 किलो सरसों उन्हीं के छोटके भाई से उधार, उहे गए रहन दादा हम दियावे। तो क्या बहिनी जुगुर छल्ला, हम तो देखेन दादा बौराई गएन, कहेन दादा बिटिये सुख में परी जाए, लेकिन दादा यह मेर घर मा ना परे हो। जा भौजी लोग, ऐसा नसीबे रहा पाई गई। अरे हम उन्हें जानी था, यही बगिया में जहाँ खड़ी है, यही छोट छोट हमरे लोग रही तो यही बगिया में खेले आई सुर्र, वो हमरे साथे सुर्र खेलत रही बहुत। हमरे तो बाऊ आराम है दादा, ई कुल मेरा नाई है हमरे घर में। लेकिन तो बहिनी हम बड़ी मुँहफट है कहि दीत है, तोहरे सुखे वैसे आंसू नाई गिरत आँखी से। जब हेढ़ा के पढ़ैया पढ़त रही, हुआं से करा, तो तोहरे भुर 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 असुइया गिरे लाग रहा मैडम लोग के समनवा, और कहू हम घर बार नाई नीक पा हई। भौजी, हम तो कही थे कि मने सपना देखे रहन, काने काहे हमरे पेट में लड़िका है तो हम बड़े सपना देखी था, अंट संट जान परत है कि कुल सही है, सही रहा। हे बहिनी, तुहे डागडर का बताए रहे हो? वही दिना गए रही हमहू दखिनहा खड़ी रहन जब एम्बुलेंसवा लगा, तो बतायू नाई कुछ कि काव कहिन डागडर, काव नाई कहिन। अरे भौजी लोग, जब हम अस्पताल से आएन तो तोहरे लोग का पूछे के नाई चाही, ई अपने कहे लागी। ए हाँ हो सही, हमरही लोग का गलती है। अउ कहिन बहिनी डागडर? अरे कहिन है कि एक हफ्ता मा होई, तो जानो एक हफ्ता में दुई रोज निकरिन गए, तो कहाँ अब कै रोज हइये है। अरे बहिनी, दूधे क उबाल हुए जब्बे शुरू होई जाई दर्द। अपने ससुरारी में होती तो आराम रहत, यहाँ वतना नाई तुहाँ आरामवा रही। अरे तो भौजी लोग, जब हमरे नाई रोहत, पहिला लड़िका हमरे इहाँ नैहरे होत है, कै दाईं कही तोहरे लोग से? बस आशीर्वाद दियो, नीक से होय होवाय जाए, हम्मे चले दियो, हम जल्दी में हई, बिहान मिलियो, बिहान बतुआयो अब हमसे तोहरे लोग। यह देखो, देखियो जल्दी आई गई। अरे बड़ी होशियारी बिटिया ही हो। अरे चुप रहो, भली बा सुन ली है दादा। अरे का हो चौर मुसुक्कन भौजी, काहे फुसुर फुसुर करत ही? तनी जोरे बोलो, हमहू सुन ली, हमें नाई सुने लायक है। अरे नाई बहिनी, कुछु नाई है, कही थे कि पेटवा एकदम तमड़ियान है, एकदम करीब मा है। अब एतना तो बहिनी कही न सकी था, आखिर हमरे लोग मेहररुए हुई, हमरे लोग के लड़िके पड़िके रहे। हाँ, हाँ, कौनो बात नाई है, के नाई बतुआत, तोहरे लोग बतुआइ लिहू तो का भा, हम कुछ कही थे?